खाना बनावत बनावत उबियाई गे, पहिले चाय पी लेई तब बनाई। चाय पियास लाग बाटे, सुबेरे से इतनी जून होई गे, चाय ना पिए के पाएन। बूढ़ा के देहेन सुबेरे न, अपना पियही के ना पाएन। जिज्जी के कहेन, "चला जिज्जी, तनकी तू देख लेतू खनवा, हम चहिया पनिया पी लेइत।" तो जिज्जी नाय सुनतिन कि हाँ लावा तनकी देख लेई। तनी अपने अम्मा से फोन बतियाए लेई तो, अबहिन केहू बाए ना, लावा बतियाए लेई, नाहीं त केहू आई जाए। हेलो, हाँ अम्मा, हाँ। अरे अम्मा, इहे खाना बनावत हई बहिन, चाय पिए के महोत्सर नाय भय बा। का कहत हऊ बिट्टी, का कहत हऊ? अरे काहे बहिन तक चाय पानी नाय पीऊ, पी ले के चाही, इतनी जून होई गे। हे माई, का करी, अबहिन के धई देहे खाना होई क्या? आही थोड़ी कहि के दाल चाउर बिछत रहे है कि माई कहे बिछ के धई दी समूह ताई। आ जिज्जी कहे है कि आवा जिज्जी, तनकी देर तू देख ले, तू हम फुर्सत पाई जाई तो जिज्जी चली गई है गोरू के लगे। जानत हू गाय भैंस बाटे माई, बहुत अकाज करे बाटे उ हो। एक जन का दिन भर फुर्सत नाहीं मिलते, वही गाइन भैंसी के लगे से, वही भर का एक आदमी होई जात पूरा दिना भर माई। हाँ बहिनी, सही कहत हो, सही कहत हो बिट्टी। एक मनई त होई जात है, हमरे बाटे। एकदम से जियरा कचाई के बा, मना कहत बाटे कहूँ छोड़ बहाई देई, बहुत कचाई के बा जियरा, बहुत बहिनी। माई खायू पीयू का बहिन ना? हे बहिनी, खाए पी लेहन, तहार भौजी लाइन पकौड़ी छाने रही हैं, पकौड़ी खियाइन, चाय बनाइन, चाय दिहिन, चाय पिए, पकौड़ी खाए। अब बहिनी अब बनवा दिहे आलू पूड़ी, कहिन लावा आलू पराठा बनाए डारी, बूढ़ा आज खाए उठे, हमके बनाए डारा, तो का बनावे के बा, तो भाई कुल बनावत हैं। तो माई खाए पिए हो ठीक बा, आराम करा, मो चली चाहिए पी लेई। सोचन लाओ 2 मिनट बतियाए लेई माई से, देखी माई हियाँ का होत बा, एक नाते माई बतियाए लागेन है। अब चली चाय पी लेई माई। अब चाय पी होई गएन, जाई कुछ और काम कई लेई। हो, जैसे जमुना रंग काली, वही रंग बलम मिली गए। जैसे जमुना रंग काली, वही रंग बलम मिली गए। काला बलम मोका नीको न लागे, काला बलम मोका नीको न लागे। गोरा लगे जैसे पेड़ा, वही रंग बलम मिली गे। गोरा लगत है जैसे पेड़ा, वही रंग बलम मिली गे। जैसे जमुना रंग काली, वही रंग बलम मिली गे। जैसे लागत जिज्जी आवत हिन गावत गावत। का जिज्जी, उन्हन का चरवा पनिया दई देहू का गैया भैंसियन का? हाँ बहिनी, गैया भैंसियन के चरवा पनिया दई देहे, जाए के रहा तनकी खेते में, धान बैठत बाटे, जाई देखी आई, नाहीं त अब्बे कहिहैं का जानी कहाँ मोटकी ब्या। जानत हो बहिनी, हमरे घने बनवारी हैं न, देखेन जरत रहत हैं, देखेन। अब्बे इतना गुस्साई जइहैं, कहिहैं देखा मोटकी के आवे के जून ना होत ब्या। तो जिज्जी खनवा भय बा खाए ला तबे जा, और नाहीं तो जौन तोहार मना कहे जिज्जी, अब का हम कही। नाही बहिनी, बहिन खाबो अब ना, जाई तनकी खेतवा देखी आई, नहीं बूढ़ा खाना पानी दे दू, अब हमें आवत है खेत देख के। ठीक बा जिज्जी, जा देखे आओ, लेकिन जल्दी ही आयु। चली गई जिज्जी खेत देखे, हमहू चलिए बहसे हटी, कुछ देखी औरो दूसर काम कई लेई। दुल्हनिया, ए दुल्हनिया, खनवा बनि गया? ए, खनवा बनि गया होत तो तनकी चली जाते खेतवा में, बड़की दुल्हनिया जात बाटे, चली जाते दोनों मिली तनकी धनवा लगवाए देते। अब इन ढेर बा लगावे क्या? आए रहा है कि निरहुआ बताए के जात बा, कहत बा, "अम्मा बहिन ढेर बा लगावे के, अगर इनके सब आई जाती तो जल्दी से लाग जाते।" अभी हम तो कहब दुल्हनिया चली जाते। हे अम्मा, खनवा तो बन गया, लेकिन अबहिन केहू खाए ना बा। अब्बे अगर हम चली जाब तो घरा के खनवा निकारे, तो खनवा के निकरवार तो नाय बा। हे बहिनी, जा चली जा, जे आए हम ओका निकार निकार दई देब, हैं? जा तनकी चली जा, बैठो आला धनवा, जल्दी होई जाए। ठीक बा अम्मा, जाइत है। हाँ, जा चली जा दुलहिन, जल्दी से लगवाए अइबू। अहे जिज्जी, अहे जिज्जी, ए तनी रुक जा, हमहू आवत हई। ए कहाँ जैसे ललकी बलावत बिया, का करे हुआ आवत है? का करे आवत हयू, काव करे के बाटे? जात रहे तनकी खेत देखे, तुहू चल पड़ू पीछे पीछे। हे जिज्जी, अब बूढ़ा कहिन जा अपने जिज्जी सथवा खेतवा लगवाइला, हम घरे खाना पानी देब जे आए। तो वहिन के परे जब बूढ़ा पठइहैं, तबे आए है जिज्जी, आई तनकी हमहू बैठवाई ले। ई बुढ़िया बहिनी ना, ई बुढ़िया केहू के बैठे ना दे जानो। अब तक हम्मे देखत रही है कि जैसे आए है के चारा पानी दे के, और वहीं दुआरे कोट घे, जे तंजी के बैठ ले, ये सोचे। तैसे तुरंते कहत बाटे, "जा खेतवा में देख आवा का उनके सब करत हैं।" अब गए तू का देखिस, तू खाना बनाए भा रही है, तू पठाई दीस। ओके बुढ़िया के मना कहत के घरे 1 मिनट बैठे ना, सब कमवे करत रहे। अरे रहे दा जिज्जी, रहे दा, पठवाई दा। चल अब तोहरे साथे साथे घूमब टहरब, का करे, गुब्बा आवे कोई 2-1 घंटा में लौट के धीरे धीरे। हाँ, सही कहत हो, आज जल्दी से घरे पहुँचे के न होए, तब देखा का करत हन बुढ़ंचा। अरे, गरहे धान बैठावत रहे, आज चले कोई खेते में 1 घंटा बाद, यहीं चला रास्ता में अपन छहाई जाए पेड़े के नीचे बैठ के, वो देखा पेड़वा बा, चला पेड़वा के नीचे बैठी जाए, सुस्ताई जाए। अरे जिज्जी, सही कहियो, चला, चला, वही पेड़े के नीचे बैठी। जिज्जी, यहीं से चले खोए आज 1 बजे, 1 बजे चले खोए। आज बूढ़ा सबका खाना पानी दे होई जइहें तबे चले खोए। दे दे बूढ़ा का, दे दे वहीं खाना पानी दे।